हेलो, पिंटू घर? भैया, पिंटू घर कौन अटे? पिंटू घर? भैया, पिंटू घर का काम है? भैया, पिंटू उंटू से मतलब आहे नहीं, उनके बिटिया का है बर्थडे आज, खाली एक ठी चुम्मा लिए का है बस। और पिंटू भाई, का हाल है? धीरू भाई। का भा? का भा? कहाँ जाता है यार? अब ये सारे निके बारात आ गया, मिठाई बँट गया है। अरे यार, हम तो भाई जर्सी नहीं पहिरे यार, जड़ाता है भाई। अबे सारे निके तैयार होके आओ, जा जल्दी चला, नहीं मिठाई उठाई बँट गई, हम नहीं जानी तो इतना ही। अरे भाई, मिठाई बँट गई तो का करे, उमा कटहर धरे जाबे? हम तो जात ही भाई। अरे कपड़ा लत्ता जाए हमरे लड़वा पे यही। चली पहले मिठाई खाई, रसगुल्ला, रसगुल्ला तो पहले बताई फिर हम ससुरी का ई का। अरे यार भैया, मानसून ठंडा लागत है यार, मिठाई उठाई बँट गई का? बँट तो पाए नहीं का? हम तो नहीं पाए यार। अरे यार, पिछड़ गया। हाँ यार, वो बतावा यार। दो ही ठी बाटे बस भाई। ए, लाओ दिया यार, कहाँ बाटे? वो तो भाई कच्छा के नीचे आए। मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। अगर यह दो बतिया हम उल्टा पुल्टा बोल देबे ना, तोरे रिश्ते के लौड़े लाग जाए। कैसे? अगर लइका खात पियत घरे के है, तो रिश्ता पक्का हो जाए। अगर बोल देबे लइका पीते खाते घरे से है, तुरंते रिश्ता कैंसिल हो जाए। बता भैया, पिक्चर देखा है? पैसा नहीं ना यार। कतहूँ चला होटल पे खा आवा जाए यार। अबे यार, बताओ तो एक पैसा नहीं ना, पैसा हो तो हियाँ हम बैठा रहित। चला यार, दरुइया पियाई जाए यार हम तो। ले, एक ठे ले आया मैजिक मोमेंट, और एक ठे ले आया 50 रुपया चाट है, और ले 300 रुपया खस्सी के मीट, हाँ, और स्पेशल आड़ एक ठे डलवा दा है ओमा। मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है। हाँ, जात है, जात है, भोसड़ी के जात है। गलती से केहू से बोल दहा, तो गाड़ में हाथ डाल के मुट्ठी खोल देबे। ओ लौंडे। का हुआ हो? ओए, यहाँ, यहाँ, यहाँ। का रे लौंडे, फोन के गया है? का करबा तू? अबे भोसड़ी की झांट भरे क्या फोन चलावता? ले फोन। का करबा यार? भैंसा भरे कोई का यार फोन नहीं ले पावता है। भोसड़ी के भैंसा भरे कोई का झांट भरे फोन नहीं ले पावता है। ओ बेगम साहिबा, का करती है बेगम साहिबा? उसे का मतलब है? एक कट्ठे खाए लिया थे, बैठा रहा थे बस। अरे बेगम साहिबा, आवा एक खेल खेले का है। अरे हमका टाइम नहीं ना खेल खेले खातिर। आवा एक नया खेल लेके आवा ही, बहुत मजेदार खेल है। वहीं से बता दिया। अरे वो गणपुद्दी पुद्दा खेल अटे। अबे यार संगम, ज्यादा ही नसाएगा है का? हाँ यार, लागत है। अबे यार, निकल ले चलतिया। ये बोलेरो पीछे का मार लीन जाता यार। चला, चला, ले चला, चला। हट। साइड समझा करे, सारे हम। 10 दिन सारे हमका जमात ले चल, आराम से बिस्तर लगा दे, सोबा। साइड ना, साइड समझा। हट। इतना चुभने लगा हूँ सबको। बउआ हो, हाँ। तू का सीन करे का है यार? कौन सीन है? बहुत हल्की सीन है, ज्यादा गंभीर सीन नहीं ना। बताओ तो पहले। तो थोड़ा सी गांड मारे वाली सीन ही है यार। गंडी समझे हमका का रे? भैया, इनके तो गोला दगा हो। नहीं हो, यहाँ गोला नहीं दगा। I love you darling. पागल हो का भोसड़ी के? तुम्हें नहीं भैया, इनका कहा था। मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। सार झखरवा काहे काट डारत है बिना मतलब के, परेशान है। चली पूछी तो बताई हम। अरे भैया, ए भैया, ए, ए, ई काहे तैं झखरवा काट डारत है यार? अरे भैया, हियाँ बारात आए। कहाँ बरत है सरवन पानी आया जी, कहाँ बरत है यार? अरे सारे बहिरा, बारात आए, हियाँ गाड़ी आए। अबे, अबे की गांड मालिस। मादरचोद, मारब धुना जी बा तोहर।